ए भैया, का करत हो? अरे, यह कुल देखी था पिक्चर उच्चर, और का देखी यार? भैया, आजकल पैसा नाहीं रहत है भैया, कुछ पैसा दइ देते हो हमें। पैसा दइ दी? हाँ। का करबो? बड़ा गरीबी चलत है यार। गरीबी चलत है? हाँ, ऐसा है, देखे थन what भाई what रहा था तू। यार, तो हम दिमाग है हमरे लगे पैसा कमाए वाला। तो ये तो हम आए ना तो ठीक है? तो तुहें ऐसा दिमाग दइ दियब ना कि तू खुद रुपया कमाबो। तो हमें दइ दियो दिमगिया। दइ दी पक्का? हाँ, पक्का एकदम। तो एक काम करो। हाँ। तू आ जाओ हमरे कंपनी में शूटिंग वाले में। तो आइ जाए। पिक्चर हम बनाइत है। हाँ, बिल्कुल, ले आइ जाब, हाँ। आ जा, लेकिन रुपया लागी। कितना लागी यार? कम से कम 1 लाख रुपया लागी। 1 लाख लागी? हाँ। तब कहाँ से लाइब यार हम 1 लखवा? अब चाहे जहाँ लाओ भाई, तुम्हें जब हीरो बनाइ देब, हीरो। हीरो? हाँ, अच्छा रुपया कमाबो। तब वही जौन 3 बीघा बचा है, वो बेचवाइ दे कहो। ना, हम खेत बेचे के सलाह ना देब भैया। हाँ। हाँ, वो तो।